अरे दादा, तो भैया लोग देख सकत हो पीछे हमरे कि दबाइ के सावन भादो में खूब पानी बरसत है। और बस सावन भादो में इहे दुआ करबे कि भोलेनाथ हमरे जितना रंडुआ भाई लोग हैं और शादीशुदा भाई लोग हैं, सबके भोलेनाथ सुनें और उनका हमेशा खुश रखें। अरे दादा, और उतने कहबे कि सावन मा पानी के बूंद गिरे टप टप, सावन मा पानी के बूंद गिरे टप टप, और हमरे सोशल मीडिया वाली भौजाई लोग नाचे लपा लप लप। दादा, तो तुमका बताई दे भैया कि हमार मेहरारू, अरे दादा, यही सावन भादो में यहाँ हमका अकेले छोड़ के हियाँ घर पर अब अपना गई हैं अपने नैहरे, कहिन कि हम जाइत है, हमरे नैहरे तो धान बैठावे के है, धान निरावे के है। अब बताओ, उनका धाने महकी खर दिखाई पड़त हैं, लेकिन हमरे दिल के जज्बात दिखाई नाहीं पड़त हैं हमरे मेहरारू के यहाँ। अब सावन भादो में तुमका बताई थे भैया, पानी ऐसे झमझम झमझम बरसत है। और तुम्हें बताई थे, अकेले ऐसे रजाई में हम पड़ा रहिथे पूरा रतिया के रतिया। और तुमका बताई थे, कहियो कहियो तो भैया पूरी पूरी रतिया हम जगते रहिथे। हमरे न नींद रात में आवे और न सुबेरे आवे, न शाम का आवे। लागत है वही मेहरारू खरती कहूँ हम रोगाए न जाई। अरे दादा, कोनो बीमारी तो नाई होइगा हमका भैया? तो कमेंट करके बतायो तो, लबेरिया वगैरह। अरे दादा, अरे दादा, तो हमरे रंडुआ भाई लोग, तोहरे लोग से विनती है हाथ जोड़ के कि यह साई सावन के महीना चलत है, तो तोहरे लोग प्रेम पत्र पर ध्यान ना दियो, खाली बेल पत्र पर ध्यान दियो। होइ सकत है कि सावन के महीना में भोलेनाथ तोहरे ऊपर खुश हो जाएं और अगरे लगन भरे। अरे दादा, समझ गयो ना? अरे दादा, अब यह सावन के महीना चलत है भैया, और बहुत से हमरे रंडुआ भाई लोग बेले के पाता हेर हेर के नोच डरिहें, नोच। काहे तू एक ठो गाना चला है ना कि बेल के पतैया पे लिखा तानी लेटर और मेहरारू मिली बेटर। अरे दादा, तो भैया आप लोग ऐसे तन मन धन से सेवा करते रहो, पूजा प्रतिष्ठा करते रहो और बम बम भोले हर हर महादेव कहियो ना कहियो तो सुनबे करे ऊपर वाले आए। अरे दादा, अरे दादा, अरे अब की सावन मा मेहरिया, अरे अपने मइके गइली नाय, हो अब की सावन मा मोर मेहरिया, अपने मइके गइली नाय, हमहू जाबै ओकरे पिछवा हो सांवरिया, मोर मेहरिया मइके गइली नाय। तो भैया, पानी बरसत है। अरे दादा, और तोहरे लोग से बताएन भैया कि हमार मेहरारू हमें अकेले हियाँ बरसात में हियाँ छोड़ के अपना नैहरे चली गई हैं, अपन धान बैठवावे निरवावे खातिर अपने अम्मा बप्पा के। और तुमका बताई दे कि शादी से पहले हमहू ऊपर वाले से मांगे नहा कि ऊपर वाले हमें पकावे वाली दिहो। बस यार, खाना कहना भूल गया मैं कि खाना पकाने वाली देना। अब मेरी बीबी मुझे खूब पकाती है यार, मैं क्या करूँ? अरे दादा रे दादा, अरे दादा, और हमरे मेहरारू, हमरे मलकिन गई हैं अपने नैहरे को ना, वाह, हुआँ तराई में यहाँ उनका नैहर परत है। तुम्हें बताई थे, अतना अतना पानी बरसत है सावन भादो में यहाँ, हमें तो डर लागत है कि कहूँ बाढ़ ना आ जाए। और जब भैया बाढ़ आ जात है तराई क्षेत्र में, ओ हो हो हो, तो जे तराई क्षेत्र में रहत है या तराई क्षेत्र में यहाँ गवा है बारिश में, ते भैया जानत है कि जब बाढ़ आ जात है तराई को रे, ओ हो, तो तुम्हें बताई थे 8-8, 10-10 दिन तक वही घर में खाओ, और जब ज्यादा कौनो और दूसर काम लागे तो छत पर निकर जात है, काहे कि पानी भरा रहता है चारी ओर, दिशा मैदान तो कई नहीं सकत है, तो भाई अपन छत पे जाए के पड़त है, या तो कहूँ ऊंच जगह देख के जाते हैं तराई क्षेत्र में, यहाँ जहाँ भी पानी भर जाते हैं। तो हम रोकत रहे उनका कि बारिश में, बरसात में यहाँ ना जाओ, अपने नैहरे ना जाओ तराई क्षेत्र में, लेकिन मानी नहीं है तो जाएं अपन 8-8, 10-10 दिन वही छत पर रही हैं, और का करिए। भैया एक बात तो कहबे कि चाहे जवन होए, भैया एक बात तो कहबे कि हर पति अपने पत्नी को हमेशा खुश तो रख सकता है अपनी पत्नी को, लेकिन कोई भी पति अपने पत्नी का मुंह हमेशा बंद नहीं रख सकता। अरे दादा, तो का करी भैया, मेहरारू से नहीं हार जाए के पड़त है। और बाबू यह दुआ करबे कि जौन बारिश है, ई बढ़िया बारिश तो हुए और चारी ओर खेते में यहाँ फसल लहलहाए। और भैया यकीन मानो कि जब बूंद गिरत है धरती पर ना, तो भैया गाँव में यहाँ हमरे तो जब पहिला बारिश हमरे गाँव में होत है, तो हमरे गाँव से मिट्टी के खुशबू आवत है। और जब यह बारिश भैया शहर में होत है, ओहो, तो यकीन मानो कि शहर में जब पहली बारिश होत है, तो भैया हियाँ के नाला, सीवर और नलिया ऊ बदबू मारत है बाबू कि का बताई। अरे दादा रे दादा, ई बिल्कुल सही बात है, का जान लो भैया।